आप देख रहे हैं केडी न्यूज। सुल्तानपुर जनपद के एक गांव में आवारा कुत्तों ने आतंक मचा रखा है। वो गांव है विकास क्षेत्र कुड़वार के भड़रा का, जहां लोग इन दिनों आवारा कुत्तों के आतंक से बहुत परेशान हैं। इस आतंक मचाए आवारा कुत्तों पर हमारे दर्शकों ने एक कविता भेजी है। लिखा है कि गांव की गलियों में खौफ का राज है, आवारा कुत्तों का ही आज ताज है। बच्चों की हंसी भी सहमी सहमी है, रात को सन्नाटा जैसे जमी जमी है। पशु हो या इंसान, सब पर हमला ढाते हैं, झुंड में चलकर दहशत फैलाते हैं। सरकारें सोई, फरियाद बेअसर, कुत्तों का आतंक बन गया कहर। आपकी कविता आज इस गांव पर बहुत सटीक बैठ रही है। आपको बधाई है इस कविता पर। कुत्तों के आतंक पर ग्रामीणों ने बताया है कि दिन में दर्जनों की संख्या में कुत्तों का झुंड गांव में घूमता रहता है और मौका मिलते ही मवेशियों पर हमला कर देता है। ग्रामीणों का कहना है कि अब यह खतरा सिर्फ जानवरों तक सीमित नहीं रहा, बल्कि ऐसा ही रहा तो कभी भी बच्चों और अकेले ग्रामीणों पर भी हमला हो सकता है। ग्रामीणों का कहना है कि यह झुंड अब पूरी तरह से आदमखोर बन चुका है, जिससे गांव में दहशत का माहौल है। गांव के लोगों ने प्रशासन से त्वरित कार्रवाई की मांग की है। वहीं आवारा कुत्तों को लेकर सुप्रीम कोर्ट ने पहले ही दिशा निर्देश जारी किए हैं, जिसमें स्थानीय निकायों को ऐसे कुत्तों का रजिस्ट्रेशन, टीकाकरण और नियंत्रण की जिम्मेदारी दी गई है। लेकिन ग्रामीणों का आरोप है कि यहाँ पर जिम्मेदार विभाग कोई भी कार्रवाई नहीं कर रहा है। आइए चलते हैं, गांव के लोगों से जानते हैं कि आखिर यह समस्या कितनी गंभीर हो चुकी है और ग्रामीणों की क्या मांग है। इस पूरी खबर को हमारे संवाददाता रोहित शुक्ल ने ग्राउंड पर जाकर रिपोर्ट तैयार की है। पेश है रिपोर्ट। दादाजी, क्या नाम है? रामकरण। रामकरण। अच्छा, ये जो कुत्ते काट रहे हैं, क्या सही है कि गलत है? सही है, का गलत है हमार? हैं? मैं कौन गलत है? अच्छा, का नाम है दादा अपन? बलवंत सिंह। अच्छा। हाँ। यहीं रहत है का किनारे? हाँ, तिराइन रहित है। तिराइन में रहत है? हाँ, हाँ। गाय वाय चरावत होबे? हाँ, हाँ, गाय वाय चराई थी। अच्छा, कई कुकुर इकट्ठा देखत है? अरे, 10-20 ठे जब खेद लेंगे, तब इकट्ठे झुंडिया के रपट के बीच में कइ के बस मार देंगे वो। अच्छा। हाँ। तो ई बतावें कि अबे तक कोनो जानवर वानवर मारे है कि नहीं? जब आवत तो मार देते, जब छुट्टा आई जाते, अच्छा, गिराई लेते। अच्छा। मौका पावत है, वैसे गिरावत है। जैसे तो आवत है, वैसे गिरावत है। जहाँ मौका मिला उनका, तुरंते मारे भारत से। जहाँ मौका मिल गया, तुरंत मार देते। काट लेते हैं? काट ले, तुरंत पटक दे। देखे यहाँ? हाँ, देखे, खुद सामने घेघा पकड़ ले, फिर अब जैसे सरवे लड़ाते बघवे, हाँ, वैसा लड़, ये पीछे नोच लेके वो घेघा पकड़ ले, कि वो कान पकड़ ले, गिरा दे फट से। अच्छा। हाँ, हवा हवा करत रहा, बकरी ओकरे ऊपर चोट कर दिए थे। का? पड़िया मार दे हैं भैंसी के। पड़िया मार दे हैं? हाँ, भैंसी के पड़िया सामने गिराए दे। अरे, शेर ओर तो ना है? ना है, शेर न हुआ है, शेर न हुआ है। अरे, भेड़िया बीच में निकल रहा ना है, कुकुर, ये सब कुकुर है, दिन आए, दिन आए। चरावत होए, वो अपने रखवाली करे। हाँ, हमारी रखवाली मार देबे करे हैं। मतलब तोरे सबके ऊपर अटैक कैसे? आ जाबे लाठी डंडा ले रहबे तो रपट लेबे करे हैं, गिरा देबे करे हैं। लड़का उड़का पाई जाए, मार डरे। मार डरे हैं, मार डरे हैं। अच्छा, बच्चों को भी मार सकते हैं? मार सकते हैं, लाठी डंडा न ले रहा, तो चार जने न रहा तो रपट गिरा दे, अकेले गिरा दे। कई दिन से परेशान हैं आप? अरे, कई साल से हैं। अच्छा, कई साल से? कई साल से हैं। इनके संख्या बढ़ती जात है? बढ़ते जाते हैं, अंडा बच्चा सब कइ देते हुए। अच्छा। वही ठान। वाह, आप का कहा चाहते हैं? ना करते, गाँव में बिल्कुल सही बात है, ये सब तो हम बराबर सुनत रहे थे कि ऐसे मारा करते हैं सब। अच्छा। का भैया? हाँ, बात बराबर है। यहाँ बकरी उकरी का खेल कर देते हैं। अच्छा। मार देते हैं, मर जाते हैं, बहुत नुकसान कर दे हैं। केहू सुनत है कि नहीं अबे तक? के यहाँ आवता जौन सुनने? हैं? जब कहे ना जात का सुने? अच्छा, केहू सुनबे न करे? नाहीं सुनिहैं जब कहा जाए तो। सुप्रीम कोर्ट कहे है कि आवारा कुत्तन के ताईं उ बनावा जाए, उ शेल्टर हाउस। ठीक है, बनावे, का करे? लेकिन हियाँ कुछ ना होता। हियाँ तो कौन, हियाँ का आवा है? अच्छा। या एक जने आ गया है सामने। ये देखिए दोस्तों, ये इसका चेहरा देखिए। हम इस शेर के साथ खबर का कंक्लूजन करते हैं कि गांव में अब रात नहीं, दिन भी खौफनाक है। कुत्तों का झुंड जैसे बना कयामत का पैगाम है। भर्रा गांव के लोग आज दहशत में जी रहे हैं। मवेशी तो इन आवारा कुत्तों का शिकार बन ही रहे हैं, लेकिन अब खतरा मासूम बच्चों और बुजुर्गों तक पहुंचने वाला है। सुप्रीम कोर्ट ने साफ कहा है कि स्थानीय निकायों की जिम्मेदारी है कि इन कुत्तों का रजिस्ट्रेशन और टीकाकरण करना। लेकिन यहाँ सवाल उठता है कि आखिर जिम्मेदार विभाग क्यों सो रहा है? ग्रामीणों की यही मांग है कि प्रशासन जागे और तुरंत कार्रवाई करे, ताकि गांव में फैली इस दहशत का अंत हो सके। इस खबर पर अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर दें। बहुत बहुत धन्यवाद दर्शकों। जय हिंद। आप देख रहे हैं केडी न्यूज।